बा यार, हम तंग आ गए हैं यार। आप बैठो भैया, परेशान ना हो। तू हमार समस्या देख के काहे परेशान? हम तोहर किस्त देब भाई। मेहरारू के दवाई ना करउबे, दुनो गोड़े से लंगड़ी होइ जे। महतारी के देनो कैंसर है, कहियो पाक जे, तो 400 साल कम जीहै, लेकिन तोहार किस्त देब हम। और बैठो, तोहरो गेद गेदारा है, बैठो। अम्मा, हियाँ बैठी हैं? अरे हम ही कहन ना, गर्मी की छुट्टी भय बाय, हमार दुनिया के तय भय बाय, और पूरे परिवार के साथ चल के कहूँ घूम आवा जाए। अब कहाँ चला जाए का, तू ही बताओ। भैया, बड़ा पैसा लागे। देखो, रुपया पैसा के टेंशन ना लियो अम्मा। हाँ, जौन है जिंदगी में बहुत रुपया पैसा कमावा जात है, कहाँ चला जाए बस तू। भैया हुआँ, अरे का नाम बाय? हाँ, मौनी ताल, उनके नयका के बेटवा और नयका गई हैं सल्फर से। मौनी ताल कौने देश में है? अरे मौनी ताल नहीं, नैनीताल। ओ, हाँ, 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 नैनीताल। ठीक बा, लेकिन ई सल्फर जिंक से कसके गा है का भाई? अरे सल्फर नहीं, पल्सर से गए हैं। अच्छा, दुई चक्का से, पल्सर गाड़ी से। हाँ, हाँ। हाँ, तो ठीक बा, फिर अम्मा वहीं चला जे। रुपया देखो, जौन आपन जमीन गए रही है फोर लाइन मा, हाँ। ओके 12 लाख रुपया मिली बाटे मुआवजा। हाँ, तो कहूँ घूमा टहरा जिंदगी में और का बाय? ई 4000 तू रखो पहले, हाँ। और 4000 तू छा रखो, तुम्हें ज्यादा काम रहत है। हाँ, हाँ। और ये 2000 रख लियो, गेदान के डायपर वायपर बदले के ताईं, रास्ता मा नाश्ता पानी के ताईं, केला वाला खाए के ताईं, और एका हम रख ली थे टिकट उकट के ताईं। खांसी बहुत आवत है, दवाइयो खरीद दो। हाँ तो ठीक बा, चलो रास्ता में लाई देबे, देसी शराब के ठेका है रास्ता में। चलो अम्मा, पैकिंग करना शुरू कर दिया जाए। जौन तोहार करिक्का ब्लाउज है ना, उमा के सारा सेट रख लियो, उ तोरे ऊपर बहुत नीक लागत है। और बताई, मैक्सी रख लियो, हुआँ मैक्सी पहिना जाए, तू मैक्सी पहिनियो, हम सूट पहिनब। शहर मा शहर के नाईं रहा जाए। और जब नहाए का होए ना, तो हियाँ हियाँ जौन गुब्बारा नहीं पहिनत है मनई, उका पहिन के नहावा जाए ताले मा। जौन करिहवा में पहिनत है? हाँ। हाँ, हाँ। पर बच्ची, एक बात जान जाओ, अगर हम ताले में घुसब तो 4-5 घंटा बादे निकलब। हाँ अम्मा, हमरे हुआँ एक ठो करिक्की भैंस रही, वो जब ताले मा घुस जात रही तो 4-5 घंटा के पहिले नहीं निकलत रही। आय? अरे अम्मा, वो सब छोड़ो। बहुत तंग कइ दे हो दोस्त। पिछली बार जैसे बाथरूम गए, सार भाग गवा, आज बाथरूम कइके तब जाबे हम। पर बच्ची, अगर हम नहाए के तालाब में कूदेन और सब पानी छलक के बाहर गिर गा तो? अरे नाही अम्मा, ऐसा थोड़ा ना होत है। अच्छा। हाँ। अम्मा, तू अबही तू सब ही नहीं, पैकिंग नहीं किहू। जल्दी से पैकिंग करो, हम कपड़ा प्रेस कराए के आए थे धर्मेंद्र के यहाँ से। हाँ। तेरा ही नाम लिखा है मेरे। हे अम्मा, आवा बाय, अम्मा। हाँ, नौसरवा आवत बाटे। हाँ? हाँ, जौन जौन बताए सब सेट होइ जाओ जल्दी से। हाँ, उठो। हाँ। अरे अम्मा, धैर्य रखो, सब ठीक होइ जाए। आवत बाय, आवत बाय, आवत बाय। कहरे लागो, कहरे लागो। आवत बाय, आवत बाय, आवत बाय, अम्मा। कुछ होए ना दियब अम्मा। बस। अब देखो डॉक्टर बुलाए हन। हियाँ से लेके लखनऊ तक ले जाए के पड़े, कुछ ना होए दियब। रुपया पानी की तरह बहाउब, ऐसे कुछ ना होए दियब अम्मा। हम खेत बारी सब गिरव रख दियब। भैया। जय राम। जय राम। आ गयो भैया, आओ बैठो। ल्यो, बैठो। तोहार किस्ती आ गई हुई ना, वही चाहे आवा हो। हाँ भैया, तीन किस्त हो चुकी बा। हाँ, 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 अब दू ठोरे बाउंसे होइ गए हैं। अब समझ लो, आप जमा नहीं कराओ तो हमारा सैलरी होल्ड है। नहीं, समझ सकी थे भैया, तोहार सैलरी होल्ड हुए, अम्मा हुए हमरे। नमस्ते। हाँ। परसों आए छत पर से गिर परी नहीं। हाँ, धैर्य रखो। हम कहन किस्तिया कराए लियो का ठोरे। हमहू चाहित है होइ जाए तोहार किस्तिया भैया, लेकिन समस्या आज इतनी है ना कि हम तुसे बताए नहीं सके, जानेउ। अरे यार, अब 4-5 हजार रुपया में तोहार सगरो समस्या सॉल्व थोड़ा होइ जाए। जहर, जहर खाए के पैसा नहीं ना कि तीनों जने, चारों जने खाए के मर जाई। ये स्थिति बाय भैया, तोहार किस्तिया कहूँ भागी नहीं जाती बाय। हम दे दियब तोहार किस्तिया, हम वादा करी थन तुसे, बिना किस्तिया दे मरब ना ये दुनिया से। पूरा परिवार पर हम देखा तो महतारी ढांसती बाय। यार, यह कहत कहत तो 3 महीना बिताए ला यार। आज एक किस्त कराओ भैया, हमको जाने तो नहीं बस। हाँ, सही है भाई, प्रेशर बाय, तुहूँ दूसरे के ऊपर से नौकरी करता हो, जौन है, लोन लेहे हन, तो कहे के मतलब कि भाई किस्तिया दिए हमार फर्ज है। अब जौन अम्मा के दवाई चाहे रखा, अम्मा के कैंसर है, हर तीसरे दिन जाए के पड़त चेकअप करावे, डायलिसिस हुआ था, दवाई पैसा जौन रखा बा लाग दियो भैया का, काव करी, भाइयों की नौकरी बा। अब दवाई जौन है अगले महीना आए, काव बताई, कहूँ से कमाब धमाब, पैसा कौड़ी मिले तो। तू परेशान ना हो, अम्मा कुछ हुए ना दिए तुम्हें। तो काव कीन जाए भैया, किस्तिया मंगावा जाए? हाँ भैया, किस्त करावे के पड़े। हाँ, जरूरी है, सही है भाई, नौकरी के हो दूसरे के, जाओ लेके आओ फिर। लेकिन अब तुहिन कहाँ जाबू? परसों आए खड़ंजा प गिर परिन है, एक गोड़ टूट गवा इनके। ठीक। ओह नो! भैया, ओ, कहा के मतलब पूरा परिवार बीमार है यहाँ भैया, लेकिन तोहार किस्त दियब हम। अरे यार, अबहीं तो गोड़ इनके सही रहा है। हाँ? नहीं, आप ध्यान ना देहे होबो, आपके ध्यान तो किस्त में बाय, तो ध्यान ना देहे होबो, जौन है। भैया देखो, जेकरे फैमिली है, ओकरे पास प्रॉब्लम है। हाय। हमरो पास फैमिली है, हमरो पास प्रॉब्लम है। हाय। तू किस्त नहीं दे यार, 3 महीना से हमार सैलरी होल्ड है। यही बात के तो मैं अफसोस है भैया, भगवान भगवती माई तोहे बनाए रहा है। दियब हम तोहार किस्त दियब, ओकरे ता परेशान ना हो। आई थन, लेके आई थन। हाँ, लाओ भैया। ए, उ जवन अम्मा के डायलिसिस वाली रिपोर्टिया रखी रही, वही में रखे रहन 500 रुपया, का होइ गए? वो तो जो अम्मा के दवाई लावे के रहा, वही में खर्चा होइगा है। अच्छा, वहू खर्चा होइ गए है। खर्चा के तोहार हम किस्त दिया भैया, तोहे खाली हाथ ना वापस करबे। अब समझ लियो भैया ना, कि जब इनके गोड़ टूट है, तो एक्सरा कराएन है हम, फ्रैक्चर है बस, तर ऊपर ऐसे चढ़ गवा। डॉक्टर बताए हैं ऑपरेशन का। अच्छा। बहुत ज्यादा हुए ऑपरेशन ना कराओ, लेकिन आज तोहार किस्त हम जरूर देबे। अब महतारी देखो, खाई पी शरीर है। अच्छा। अच्छा का हो? अरे मतलब खाई पी शरीर है। खाई पी नहीं है भैया, वो देखे में सिर्फ लागत है। अतनी दवाई खाए हैं, ये फूल गए हैं एकदम। लेकिन तोहार आज हम किस्त दियब, वहू के दवाई चलत बाटे। 15,000 के जांच हुए, परसों डॉक्टर सऊदिया अरब से आई हैं। अरे यार, जब तोरे पास पैसा नहीं बाटे, तो सऊदी अरब से डॉक्टर बुलउबो और 15,000 की जचिया कहाँ से कराए लेहो? अरे यार, हमार किस्त नहीं जमा करत हो, बाकी तू अपन सगरो काम करत हो। हाँ, सही कहत हो भैया, तू गलत नहीं बोलता हो। वही जौन हम 15,000 रखे हन, वही हम उठा के तुम्हें दे देब। ना कराओ महतारी की दवाई। अम्मा परेशान ना हो, बहुत ज्यादा होए, 1-2 महीना कम जी है। हाँ, हाँ। भाई, उधार बाटी लेके हम रखे हैं 15,000, लेकिन तू आज परेशान, आज हम तुम्हें किस्त दे बिना हम घर से भेजब ना, जानियो। ए, काव कीन जाए? इतना पैसा रखे हो, किस्ते दे नहीं देते, वहू बेचारे के नौकरी है, अगले महीने घूमे चला चला जाए। यही कहत हइन कि औरतन के दिल एकदम नाजुक होत है। कहत हइन भैया के पास नौकरी है, गेद गेदहरा है, दिक्कत बाय, उन्हों के जरूरत बाय। और का भाई? गेदहरन के फीस रखे रहिन 12,000, कहिन वही दे दियो। लेकिन भैया के नौकरी बचाई लियो, तू परेशान ना हो, हम दियब तुम्हें। हाँ, हाँ, लाओ, लाओ। बहुत ज्यादा हुई, एक साल बर्बाद हुई गेदहरन के। कोरियात न चाहिए। अगली साल नाव लिखाई दिया प्राइमरी में, खिचड़ी खइहैं पढ़िहैं। लाओ भाई, चाहे जहाँ से लाओ, आज बिना किस्त लेहे जाब ना, हमहू कसम खाए ले हैं। ये फिर किस्त वाले आवा है भौजी? हाँ दादा। अच्छा, अच्छा, तो किस्तिया पायो? अबहीं नहीं मिला भैया। अच्छा, का भवा? गवा है, अब ले आओ जानो। देखो, उनका परिस्थिति बहुत खराब है। भौजी, हम इनका समझा के भेज देत बाटे, आराम से समझ दियो, ठीक है? आओ। अब दादा देखो, समझा हमझा कुछ उपाय नहीं, हम आवा हन तो पैसा लेके जाबे। देखो भाई, सबके मजबूरी समझे के चाहिए। अच्छा, ये बताओ, का का बताई? अरे बताएं कि अम्मा कैंसर है बा, मेहरारू गोड़ टूट गए बा। इनका सारन का कुछ नहीं भई बाटे। एक काम करो साहब, तू पुलिस बुलाओ और माई पूत का कराओ जेल, भौजी के रहा दियो, माई पूत का जेल करा दियो। ठीक बाटे, तो सारे पैसा दइहैं। बहुत हरामी आदमी है हमार, कतना जने के हम देखे ना आवत है, पैसा सारे उधार के चला जाते। अब ना दिहे दादा तो करवही के परे, का होगा? लेकिन एक काम कियो यार, भौजी के घरे रहा दियो और ये नहीं माई पूत का जेल कराओ। भाई हमारो थोड़ा सा बात समझो। अब आज दे दिन तो ठीक है, नहीं तो कल FIR करावे पड़े इनके नाम। हाँ। कंपनी के साथे धोखाधड़ी के। हाँ, चलो। भौजी, हम इनका समझा दे हन, ठीक है? और चलित है, अपने तबीयत का ख्याल रखियो। आओ भैया, जल्दी, देर होत बा। यही काम नहीं ना हमें। कुछ बचा नहीं है। समय आए खराब चलत बा बस। 12,000 रुपया रखे रहेन गिदान के एडमिशन के ताईं, दाली के डिब्बा में कई के कगजे मा। अब मूस का का पता, सगर कतर डारी सकता। भैया बताए थे चटनी कई दीस वही मा। तो? अब तो का एक ही ऑप्शन बचा बा है। भाई कराओ कौनो खान, आज हमें चाहिए एक किस्त बस। चाही मिले। जौन तोहार मंगलसूत्रवा बाय, अब ओका बेचे के पड़ी, तब भाई इज्जत बचे। अब छोट भरे के ठप्पा बाय, कतना होबे करे, मिक्स दे रहे हो मन सारे, गिलंट गिलंट मिलवाए दे रहे। मनई कहा था 18 कैरेट गोल्ड रहा था, ओमन 8 कैरेट गोल्ड नहीं रहा भैया। अब लेकिन जौन कुछ होए, तोहार किस्तिया भरे के तो होइंगे। हाँ भैया, हमरे नैहरे वाले ऐसे रहे कि दई दिहन। जब से हियाँ गोड़ रखे ना, तब से बिछियो नहीं मिली है। बिछियो नहीं मिली? मतलब यस गरीब हन, अलहरी के दाल खाए हमें 2 साल होइगा। अरे यार, कहूँ से लाइ के दे भैया, अपने ससुरारी से मांग के दे दियो पैसा। अरे भैया, वही तो और गवा गई ताल है, वो दुर्भिक्ष है, उनके खुदे नहीं अटत। अब लेकिन कुछ कह दिया तो वही विवाद होइ जे। अब यही समझ लियो कि अपने सबके यहाँ डबल रोटी हुआ थे, वही सब वही एक रोटी, एक रोटी, वो तर ऊपर रख लिया तो वही खा थी, कहा थी डबल रोटी होइगा। लेकिन तोहार किस्त दिया अब हम। भैया, हमरे मइके वाले रोटी पे रोटी रख के डबल रोटी तो खाए लेत हैं, इनके हियाँ तो रोटी नहीं नसीब होत है। हाँ, नहीं नसीब होत। सिर्फ हम राजेश खन्ना वाली हुई रोटी पिक्चर देखे ना, रोटी में नहीं जानी। बे यार, हम तंग आ गए हैं यार। आप बैठो भैया, परेशान ना हो। तू हमार समस्या देख के काहे परेशान? हम तोहर किस्त देब भाई। मेहरारू के दवाई ना करो भाई, दोनों गोड़े से लंगड़ी होइ जे। महतारी के दोनों कैंसर है, कहियो पाक जे, तू 4 साल कम जी है, लेकिन तोहार किस्त देब हम। अब बैठो, तोहरो गेद गेदारा है, बैठो। खांसो ना सब ठीक कइ देब अम्मा, तो तोहार किस्तिया दी आए भैया। हाँ भैया, किस्तिया दियो यार। हाँ, दी त हाँ तोहार किस्तिया, तोहार किस्तिया आज बिना देहे हम वापस ना भेजब भैया। हम जाबो न करबे। अब यक्का ऑप्शन बचा बाय, भगवान के लगे एक ठी गुल्लक रखा जात है मंदिर में, हर दिवाली के फोरा जात है तो गेदहारन के वही मिठाई होइ जात है, पड़ाका ले आवत है, दिवाली अच्छे से मन जात है। ना हुए अब की दिवाली ठीक ठाक, कब मर जाइए वही माँ कि वही सगरो सुख बाय। आप परेशान न हो भैया, हम लेके आई थन, हम समझाई देब गेदहारन का। दूसरे के दुआरे पड़ाका दगाए ले हैं, हथौड़ी बजाए ले हैं, वही का लेके आई। अच्छा है। आए, बुलाए हो? हाँ, बताओ, कुछ कहो? कहा नहीं, देखो परेशानी तोरे पास है है। हाँ। लेकिन यार व्यवस्था करके जमा करावे के पड़े। नहीं करब हम, हम कही थन बिना करे मरब ना। अभी वाला निपटाए लियो, लेकिन अगले महीना कराए दियो भैया, ठीक है? हाँ, अगले महीना तुमका काहे न पड़े? कै तारीख का तोहार किस्त कटत है? अरे यार, तुम्हें नहीं पता, 5 तारीख का। हाँ, 5, हम तुम्हें 28 के दे देबे, हम तुम्हें बला के दे देबे, 100-50 तो हम ज्यादा दे देब, नहीं, दौड़ दौड़ आवत हो, तेल पानी लागत बा, हम ज्यादा दे देबे। ज्यादा नहीं चाहिए भैया, बस किस्त करा दियो बस। हाँ, नहीं, नहीं, होइ जाई, होइ जाई। रुको भैया, चाय पी लो। नहीं, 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 गैस खतम है अब, गैस सिर्फ पेटे में बनत है भैया, गैस सिलेंडर में नहीं रह गए बा, गैस खतम हो गया परसों यहाँ ना। हाँ, चलो भैया, फिर हम जल्दी में बुला के तुम्हें देबे, हम 500 रुपया तुम्हें ज्यादा देबे, चलो। सुभाष के घर यही है भैया? हाँ, यही है भैया। गाड़ी अंदर नहीं आए पावत बाटे, और चार पांच मनई बुलाए के ओका सामान अंदर धराई लियो। कौन सामान आए? अरे, एसी है, कूलर है, बेड है। यार, तू तो कहा था तेरे पास पैसे नहीं ना, तो ये एसी, कूलर और बेड कहाँ से मंगाए हो? हाँ, हाँ, बात तोहार सही है। या पता यही तो आए? नहीं, हमार ना आए। अरे सुभाष, आपके नाव है। आपका गलतफहमी होइ गया है। अरे हम रुक जाओ, नंबर लगाइत बा यार, गलतफहमी का अगली दाईं नंबर का करे लगावत हो, वही टोला जाओ देख लियो, चलो आप। अगली दाईं सामनवा भैया लइके आवा रहन, हेहन उतार के गा रहन हम यही घरा मा। नहीं उतारे रहा हो, वो छोटा मोटा मंगा ले चिम्मच। नहीं भैया यार, वो एक मिनट। रुक जाओ यार, हम फोन लगाइत बा। वो वही टोला जाओ है सुभाष, चलो भैया। नंबर लगा दिया यार, नंबर लगाओ। सुभाष, नंबर हम डॉक्टर के लगाए हैं। रुक जाओ। रहा दियो, रहा दियो। या भैया, हम कहा थे भैया तोहरे आए, तुम्हें भूल चूक भई बाय। यार, तू सगरो काम करावत हो, एसी मंगावत हो, बेड मंगावत हो, कूलर मंगावत हो, और हमार किस्त देखता हो, तोरे पास पैसा नहीं बाटे। साढ़ू भेजिन है। वो हमरे मेहरारू बहुत मोहात है, यही आदत नहीं अच्छी लागत इनके। ये जौन कहि दिए थे, तौन मेरे साढ़ू भाई कहि दिए थे। लेकिन अब अपने जरूरत के सामान है मंगा सकत, गर्मी आइ गबाए। गदहन के पीठी में इत्ता इत्ता दाना पड़ा बा, हम दिखाए नहीं सके। मेहरारू के पीठी में इत्ता इत्ता दाना पड़ा है। अब उनसे कहिन वो एसी भेज दीन, बहुत मोहात अपने सढ़ुआइन का। लेकिन बुकिंगिया तुहिन कराए रहो फोनवा कइ के। हम कब कहेन नहीं कराए रहन, मोबाइल घरी रखी रात कइ दिया थिन, पैसा वहाँ लगा दीन। अब तुम्हें पैसा से मतलब है, जाओ लाओ, कहाँ साइन करे का? लाइन करो नीचे, नीचे, हियाँ नीचे। हाँ लियो, जाओ जाओ, मंगाई था, वहीं रख दो। जल्दी उतराओ, हमें जाए के बा। चलो भैया। हमार कहे के मतलब है, साढ़ू से यार हमार पैसो मांगे, किस्तियो करा दो का ठौरे। करब, लेकिन वो के हम जुर्माना भर दी थे, जितना वो पैसा लगाओ तो उतना निकाल लेत कहूँ ना कहूँ से। अब तू समझदार आ जाओ, तोहार किस्ती है फिर। देखियो काम बन गा। अब चलो तैयार हो जल्दी से भाई। हे सुभाष भैया। हाँ? अरे मझिलक पतोहिया नइका को खूब मारी। हे, अरे इनका का भरा हो? अरे हे सुभाष भैया, बताओ वो।